अरे हटा लो ये जुल्फे अपने चेहरे से, ओ जाने तमन्ना। अब भगवान कसम, अब कभी खाने में बार मिला तो सजनी से गजनी बनाए दूंगा। आ कसम हमें अपने टकलू बाप और चुरैल महतारी के, अगर ईंट के जवाब पत्थर से ना दिहन तो हमरो नाम मोटका देवी नहीं। अरे तुहें खाना देख वोख के नाहीं देख चाही? अरे तुहें भगवान आँख नाहीं देहे हैं, आ तुहें नाहीं देखे चाही? अरे अंगुरी छुआ देबो तोहार हाथ कलम होइ जाई, आ तुमसे पातर दूबर कमजोर नाहीं हैं। अच्छा, हमसे तनिको पातर दूबर कमजोर नाहीं हऊ, लेकिन अगर अब गैस के बाटला उठावे के परियात है, तो कहत हू, "ये झिनकुक बप्पा, कहाँ है वो?" अरे तो हमार कौन गलती? आ शादी के टाइम तो वचन दे रहो कि आज से सारा गम तोहार हमार। अरे हाँ, फिर का? अरे तुहें कौनो हमार फिकिर थोड़ी है। हम भले छितराई के कोहड़ा होइ जाई, आजकल वैसो हमरे दम लागत नाहीं है। हम तो कहित है कि तोहरे खून नाहीं है, चेक कराई लियो। आ संझा सुबेरे पियत हो जब, तो कहाँ बची? अरे काव कहत हो वहरिया? अरे यह कहत है कि जब खूनमइ नाहीं है तो काव चेक कराई? अरे तू ब्लड प्रेशर चेक कराई लियो, तोहार ब्लड प्रेशर हाई है। आ जब हमरे ब्लड हाइये नाहीं है तो प्रेशर कहाँ से बनाई? आय? अरे हम्मे तो लागत है कि तोहार दिमाग उमाग चढ़ गया है, आ तू मरे आला हो, आ तोहार कौनो अंतिम इच्छा हुआ तो बताओ। अरे अंतिम इच्छा है हमार, अंतिम इच्छा है हमरे जगह पे आ तू मर जाओ। अरे का भ बनवारी भइया? अरे भइया, जमाना बहुत खराब हो। अरे हमहू सुने न भइया। अरे तू सुने हुआ, हियाँ हम देखे गए रहन। अरे केका? अरे श्याम भाई, काव बताई तुहें, एक जने मित्र हमरे, वो बीमार रहे, उनके पथरी रहा, तो उनका मेहरारू उन्हें एक दिन वैद्य जी के देखाई, तो वैद्य जी उन्हें जड़ी बूटी वाला आयुर्वेदिक दवाई दिहिन और बताइन कि साँझे सुबेरे खूब अच्छे कूट के उन्हें पियाओ। अब भइया, सझवे कब उन्हें यस कूटी, यस कूटी कि वो दवाइये पिए लायक नाहीं रह गए। अरे तो उन्हीं बस्ती भरती रहे, उन्हीं के देखे गए रहन। अच्छा, उ दवइया के बदले उन्हीं कूट दिहिस। हे भइया, हम सच कहत हई कि मेहरारून के दिमाग नाहीं होत। आ तनिक भइया तुहू सावधाने रहो, आ तुहसे टैटे पड़िहैं। अरे सरवा, चुप रह, पिछवा बैठी के सुनत है। अब जाए बदिया हमार देहिया गूल दी रे भइया, तनी चुप रह। अब का बताई भइया, परेशान होइ गएन हम। अरे, ई काहे? आ कूटा गइन ओए, अब परेशान होइ गो तू? अरे नाई जान्यो, आ बस्ती गएन देखे, आ लौटे लागेन तब परेशान होइ गएन। ऊ काहे? अरे अब का बताई, छोटे भरे के दिन होत है, आ दिन टाइम रही नाई जाता, उते जाए में सुबेर साँझ होइ जात है भइया। अब का बताई, जे ढेर साँझ सुबेर होई, आ लेट होइ जाई, आ सर सवारी नाई मिलत, और घरे आओ, ऊपर से जनते हो, अब का आगे बताई, तुहू विद्वान आदमी हो, समझी जात हो बतिया, काहे मुँह खोलवावत हो? अरे हाँ, हाँ, एकदम, एकदम सहिए बात कहत हो। हे बप्पा, हे बप्पा। आ देख, बप्पा, बप्पा ना कहा कर, हमार दिमाग खराब है। अरे तो बप्पा ना कही तो का अम्मा कही? अरे बदसूरत महतारी के, खूबसूरत बाप के बदसूरत बेटवा, का भय बताओ? हम जागर का हलुआ खाब। अरे जागर का हलुआ तो नाहीं मिल पाई, जुलाब गामुन है, खाए क हो तो बताओ। अरे बप्पा, ओका जुलाब गामुन नाहीं कही जात, ओका गुलाब जामुन कही जात है। अब बुड़बके रहबो जिंदगी भर तू। अरे तो ओका जागर का हलुआ नाहीं, गाजर का हलुआ कहत है। अरे वही समझदार के लिए इशारा काफी है। अब बौराहा हो तो बताओ, आ गुस्सा ना लगवाओ, नाहीं तो हम घरा बदल देंगे, गगन बदल देंगे, घरा बदल देंगे, गगन बदल देंगे। अरे चुप हरामखोर, अब पैंट बदले के रहत है तो कहत है मम्मी आओ बदल दियो, और घरा बदल देंगे, गगन बदल देंगे। अरे बड़के बप्पा, हमें भूख लाग है। अरे तो जहर खाई ले। सब इहे कदर करत है, आ जेका देख ले तेही, आ सबके लड़कन के देखे आँख फूटत है, सब अपने लड़कन के ऐसे कदर करत है। अरे हइये हो तू बहुत होनहार। अरे, हमरे लोग के साथ इतना अन्याय, अगर लड़की मांगे तो 100 रुपया के बदले 200 रुपया देते, आ हमरे लोग के 1 रुपया नाहीं देते। इतनी बड़ी अन्याय करत हैं। अरे नाई, तब का? आ लड़की 100 रुपया पइहैं तो ओका एक साल धरे रहिहैं, आ तोहरे लोग 10 रुपया पइबो तो जाके सिगरेट फूंक देबो। और लड़की, एक लड़की घर में पढ़ ले, आ तो रहन सहन, बोली भाषा सब बदल देती घर के। अब उनके पीछे जौन 50 ठो लड़के स्कूल के फेल होथिन, ऊ कहाँ चला जइहैं? अब एका बताओ, एकर जवाब देव तू। अब मोटका अंकल, अब एकर जवाब ना दिहे, आ तो 500 का नोट तू देहो, एका जान लियो। अब वो काहे दिहे? आय? वो काहे दिहे तुम्हें पैसा 500 का नोट? आय? इनके किस्मत, ये ना दिए तो इनके किस्मत बेकार है। इतना मोट ठाट होई के का मतलब रह जात है, 10 रुपया पैंट में ना हो इनके। अब देख कलुआ, ते केहू आए बा दुआरे पे तो ओका उल्टा सीधा बोलत है। अब फिर हमसे बुरा केहू होई नाई, एका जान ले। मारब कोहड़ा छितराई जाबो भाट दे अब। अरे जाए दियो बनवारी भैया, आई लड़िका हुए। अरे मोटे अंकल, हम लड़िका तुहे नजर आवत हई? हैं? लड़िका नजर आवत हई? अरे, ऐसे बोला जात है? बड़ा छोट के कुछ इज्जत नाई होत? तो का करी, इज्जत करी तोहार, तुहे गाली दे के पुकारी? अब ऐसे बड़ा इज्जत कौन हो सकत है, हैं? एक लोटा पानी पी ली हो और एक बिस्कुट खाई गो, लेकिन तू ई नाई सोचे कि आवत है लड़िकन खरती एक ठी बिस्कुट लेहे चली, हैं? अरे कलुआ, चुप हो जाओ, चुप हो जाओ कहत हई। अब भाग जाओ यहाँ से, अखिया के समनवा से हमरे, आ नाई तो फिर बहुते बुरा होई। अब आँखी हम गड़ते हो तू। अरे बप्पा, एक काम करो, तोहरे लोग अखियों मून लो, हम केहू के आँखी में नाई गड़ब, हम केहू के आँखी में नाई गड़ब, दोनों जने अखिए मून लो। आ जे बात हम देखे जरबे करत है, आ जैसे हमार जिंदगी बेकार होइ गवा। अरे आई समय, हमरो आई समय, कलहू का आई समय, आ बौराओ ना, आ फिर जब अइबो तब एकर हिसाब किताब करब हम, ऐसे थोड़ी छोड़ देब। अरे कल्लू बेटा, ऐसन नाई बात करे के चाही। अबहिन लड़िका हो तू, ऐसन बोले के चाही? अरे तो तू ही पुरनिया होइ गया हो, बूढ़ होइ गया हो, तो तू ही कुछ बोल देव। आज 10 रुपया मांगे नाई दे सकत हो लड़िका के, ओ तू बड़ा ज्ञान बांटे चला हो। आ ज्ञान हमें ना देव, अपन तू ज्ञान अपने पास रखो मोटकू। अरे बनवारी भैया, ई कैसन लड़िका है तोहार? अरे अब का बताई, अब हमार किस्मत फूटी रहे, आ जौन ई आई गए, आ ऐसे निक नवे आए होत तो ठीक रहा। अरे तो का करे लाए हो बप्पा हम्मे? हम तो चाहत रहन तोहरे लगे ना आई, मदहूस बाप के शकल ना देखी हम, लेकिन कहाँ तोहरे तसल्ली रहा, ले आके सामने प्रगट कइ दी हो, और अब चिल्लात हो सांझे सुबेरे। आ हमरे फुलगेनो से ना मिलायो, आ फुलगेनो हमार इंतजार करथिन, हमरे पास पैसे नाई है, आ 10-20 रुपया तो केउ जने दइ दियो, रहम करो। अरे तोहार फुलगेना होइहैं कहूँ फुलगेना, आ जो हमार मथवा सनका ना तो अब उठाए पटकब ही कोहड़ा यस, अब फुलगेना सुलगेना केउ ना आइहैं तुम्हें बचावे, एका जान लिहो, तोहार फुलगेना, पैसा ना कौड़ी, बजरिया के दौरी। ऐसन है कि एक काम करो, तू हम्मे उठा के पटकी दो, कोहड़ा यस हम छितराई जाई। हाँ, छितराई जाई, उ ठीक रही, लेकिन तू आज हम्मे पटकी दो, हमार फुलगेना हुई तो हम जाब, और जाब मिल के आई। अरे बनवारी, दई दियो 10 रुपया, दई दियो, जाए यहाँ से, आई माथा चकरवाए देहे पाए। आ ऐसन लड़िका तो अबहिन तक नाय देखे रहन, आ आज भेंट होई है भैया, आज भेंट होई है। मेरा नाम ही कल्लू है, मैं किसी का उधार नहीं रखता हूँ, सबका हिसाब किताब बराबर करते चलता हूँ।